लिया बेटवा, जितना हमसे आटा जूरा दियत हई, अब खाए लिया भैया खिचड़ी उचड़ी, ओकरे बाद में विदाई उदाई करा जाए। अरे साढ़ू, ई का, इतना रुपया काहे दे दिया था इन्हन का? अरे हम जब पूरा बात फाइनल कइ दे रहन कि दहेज वहेज ना दिया जाए, ना लिया जाए, तब काहे राजू तू दिया था? अबहीं तिलक चढ़त के दिया राजू 7 लाख नगद, ओकरे बाद फिर लाया थरिया भर के रुपया। अरे साढ़ू, का करबै करी, अब समधी जी कहे रहे कि हमसे कि खिचड़ी खात के चाही 5 लाख रुपया नगद। का बे सारे लुटौना, सारे अबहीं तिलक चढ़त के 7 लाख लिहे नगद, अबहीं तक सारे तोहार छीना नहीं भरा। अरे यार बनवारी, तुहैं काहे मिर्चा लागत बा, हम नहीं समझ पावत ही। अब मिलत हमई बा, दियत हैं समधी जी, उनका कौनो दिक्कत नहीं होत बा, तुहैं ज्यादा मिर्चा लागत बा। अरे मिर्चा काहे ना लागे, हैं? काहे ना लागे? हमरे साढ़ू के लड़की आ सारे, और तोरे बेटवा से हम बियाह तय करवाई देहन। सारे बात होई गए रही कि दहेज वहेज ना लिया जाए, ना दिया जाए, और सारे अब आके तुम मुकर गए अपने वादा से। अरे ये ऐसी तैसी सारे धोखेबाज। अरे बेटवा, झगड़ा काहे करत है राजू आपस में? लावा हो दिया जौन दिए क होए, हमरे सबके लगा एकाध गड्डी रख दिया हो। जा यार छेदी काका, तुम तो और मुंह फैलाए यहाँ। अरे शादी हमरे बेटवा क होत बा, हमार बेटवा पाए, हम पाउब पैसवा कि तू पउबा? जा सारे लुटौना, केतना रुपया लेबी? अरे छेदी काका, यह तो जान लिया कमाई के मौका है, एकरे बाद थोड़ा कहूँ कमाई के मिले। लावा, लावा, समधी जी, लावा, पैसा दिया। हाँ, हाँ, लिया, लिया। अरे लावा, लावा, हमें दिया था पैसवा, लावा। कुतेरी सुखिया कैसी तैसी, सारे तू कहाँ लपका है? हट सारे सुखवा, छोड़ सारे, सराऊ हमें पैसा मिलत बा, यही लिए लपका है। अरे हम तो जानी हमें दियत है पैसवा। अरे दुल्हा तू हुआ कि हम होई? लावा, लावा, बुढ़ऊ, लावा पैसा। अरे साढ़ू, कवन जरूरत रही है इनका सारे इनका कुल पैसा लुटावे का? अरे भैया नहीं, समधी जी कहत रहे कि अगर रुपया ना मिले तो शादी टूट जाए, बारात वापस हो जाए। अरे तो हमसे एकाध दाईं सब बतिया बतावे के रहा कि नहीं? अपने अपने में सब समझौता कर लिहा। अरे समधी जी मिनाही करे रहे, कहिन कि बनवारी से बतउबा तो हम बियाह कैंसिल कर दिया। जा साढ़ू तू, बस सारे के लुटौना के चक्कर में फंस गया बहुत बुरा। का बताई सार, लूट लिहिस एकदम तुमका तो। अब तो रोड पे आ जाबा तू। अब का करबे करी? अरे भैया खा जा हो, काहे बैठा आप तोरे सब? अरे चाचा रुका रुका, ये सब ऐसे ना खाइए खिचड़ी, इनके सबका गारी सुनाओ एक तरह गारी। तो चलो भौजी शुरू करा गारी। हाँ बहनिया शुरू करा। एक मुँह जैसे टड़का भाटा दुल्हवा नटाबा। एक मुँह जैसे टड़का भाटा दुल्हवा नटाबा। ए सड़वाइन, देखा ई सब न चले जानी। अरे काव ना चले तो गारी या गारी सुना। अरे कहा थई खाए लिया सीधे साधे खिचड़ी ना सारे, बहुत भद्दी भद्दी गारी सुनबा तो सब। ए लखा, बिना बुलेट लिए हम खिचड़ी ना खाब, हमें बुलेट चाही तो चाही। अरे मुँह जैसे टड़का भाटा दुल्हवा नटाबा, एक मुँह जैसे टड़का भाटा दुल्हवा नटाबा। अरे बहिनी, दुल्हा के बपवा के देखत है, कैसे लागत बा? अरे जीजी, पूत तो पूत, बपवा कुछ अलगे लागत बा। अरे दुल्हा के बापू तो लागै कुछ कुछवा, लागै कुछ कुछवा हो, लागै कुछ कुछवा, लागै कुछ कुछवा हो, लागै कुछ कुछवा। दियारे में पड़ी गा डाका दुल्हवा नटाबा। एकर मुँह जैसे टड़का भाटा दुल्हवा नटाबा। अरे खात जा भैया, खिचड़िया खात जा हो। ये सारा यस ना मानी है, ये लाते के मनाई हुए, बातें से ना मानी है। ए मेहरारू, तोरे सब अंदर जा, बड़के लौंडा के भेजा तो। अरे बहुत दुष्ट है बरती हवे, हैया काटे। अरे वाह, रसगुल्लवा तो बहुत मस्त देखात बा, लावा खाई। ए सुखवा, भाग सारे। अबे यार ढकेलुआ, बहुत तेज भूख लाग बा बे, रसगुल्लवा एक ठी खाए दे। चल सारे, अबहीं जब तक हम कहब ना सारे, अक्का छुआ ना रसगुल्ला फसगुल्ला। जा सारे दलिद्दर, अरे केतना रुपया लेबा रे सारे, लुटबा सारे तोन्हन। अरे खा हो समधी जी, बेटवा खा हो, अब लेट होता है विदाई ताई। अरे समधी जी वैसे कैसे खा लिए, अब लौंडवा जौन मांगता है दिया राजू। हाँ ससुर जी, हमें बुलेट चाहिए बस, और कुछ ना। एक ठी नई बुलेट दे दिया, हम खाए ले खिचड़ी। अबे सारे, इतना रुपया मिला बा, उतने सारे 10 बुलेट ले लेबा। तू तो यार बनवारी और दिमाग खराब के यहाँ बिचौ में पुट धनी कूद जाबा तू। जब बात होत बा हमसे और समधी जी से, तू का आधार कौन मतलब बा हम? कहा था सारे सीधे साधे में खाए ले खिचड़ी, अब ज्यादा नौटंकी ना करा। ए, हमार साढ़ू जितना सीधा देखात है ना, उतना सीधा है ना, तो मजबूरी में सारे जौन करवा लेत है, तौन होइ जात बा। अरे सारे इतना रुपया लइ लिहा, सारे लूट लिहा आधा घर इनके, अब सारे का चाही तोहरे सबका? देखा हो समधी जी, हमार लौंडा बुलेट मांगत बा तो बुलेट चाही, बुलेट दइ दिया, हमें सब खिचड़ी उचड़ी खावा जाए, फिर विदाई उदाई करा। हाँ, हाँ, हमें बुलेट चाही, बुलेट, हाँ। का बताई, लुटौना तो सार महा हरामी बा। सारे के इतना रुपया मिला बा, लेकिन अबहीं तक सारे के तसल्ली नाय भय बा। 4 घंटा से बैठाए बा। 4 घंटा से बस वह रसगुल्ला टुकुर टुकुर ताकत हई कि कब खाए के मिले, कब खाए के मिले। अब इन्हन का सारेन का बुलेट और हाथी गोड़क पड़ी बा। अरे खा भैया, बुलेट उलेट बाद में लई लिहा। ए, चूतिया समझे हमें? हैं? अरे हमार नाव ढकेलू बा, ढकेलू। बाद में हम ना जानित, हमें यही लागे बुलेट चाही तो चाही। बाद में घंटा कुछ ना मिलत है। हाँ हो समधी जी, लावा लालू बुलेट के व्यवस्था करा, फिर खिचड़ी उचड़ी खावा जाए यार। अरे सारे तुरंते कहाँ से बुलेट ले आवे? बुलेट खरीदे जाए तो सारे 4 दिन लाग जाए। अब जब हमार साढ़ू कहत है कि बुलेटवा दे देइहैं, बदियम तो दे देइहैं सारे। अरे लुटावन भैया, खिचड़ी उचड़ी खा राजू, जल्दी, लेट होत बा बहुत विदाई के। हमहू के अपने घरे जाए का है राजू, गोरू बछरू देखे का है। अरे यार बनवारी, तू चुप रहा भाई, तू झूठे बोलत है। हाँ, क्या हुआ, क्या हुआ? हाँ, आइ गए बेटा। अरे का भा बाबू, विदाई के लेट होत है, का करत हा? अरे बेटवा, खिचड़ी नाय खात बा दुल्हवा, का करी? का दुल्हवा खिचड़ी नाय खात बा? अरे होइ सकत पेट ओट झरत होई दुल्हवा का, और काहे नाय खात बा? हो जीजा, पेट झरत बा का तोहार? हमार पेट ना झरत बा, जाना साढ़ू, हमें चाही बुलेट, तब्बे हम खिचड़ी खाब। का बुलेट चाही? अरे बेटवा, अब 7 लाख तिलक पे देहे रहन, अब 15 लाख ही लाग रखे हई, तब्बो कहत बा सार बुलेट चाही। ए बेटवा, एका तू अपने स्टाइल में समझावा सारे, तब्बे ही खाए खिचड़ी। हम तो कहत हई वह बेल्टवा निखार के बेटवा आपन, इन्हन के सारे पिछवाड़े मारा चार चार बेल्ट, तब्बे सारे इनके अकिल ठिकाने आ जाए। अरे चाचा जी, रुकिए, एक बार प्यार से बात कर ले। हाँ जीजा जी, खाइए खाइए, जल्दी, विदाई में लेट हो रहा है। हमें बुलेट चाही, बुलेट। अरे खा हो जीजा, जल्दी से, लेट होत बा विदाई में, काहे समझत ना आया तो सब। अरे तोहरे कुल घरे बहिरहा का हो साढ़ू, हैं? का इदाय भूकत है कि हमें बुलेट चाही, बुलेट चाही, तब हम खाब। तोहरे सबका कुछ सुनाते नहीं ना। अरे अब बेटवा, इन्हन का बुलेट ना, इन्हन का सारे का लात जूता जरूरत बिया। रुक जा साले, रुक जा, अभी बताता हूँ तुझे, बुलेट देता हूँ। अरे बेटवा, अरे कहाँ चला गया? बाबू, लागत है साढ़ू गए हमरी ताईं बुलेटवा लावे। हाँ बेटवा, हमहू लागत बा नई बुलेट खरीदे का बा। अरे यार, ये हमरे साढ़ू लौंडवा सारे एकदम बहुत चटई बा। देखत हा, चला गा सार बुलेट लावे। या देखा सार फुरे बुलेट ले आए। अरे वाह, ई तो नई बुलेट ले आए हमार सरवा। अरे वाह, एकदम नई बुलेट बा। वाह, वाह, साढ़ू, अरे तू तो बहुत नीक हो। अरे सार मिले तो तोहरे जैसे। लिया, हम बुलेट तो दियत हई, लेकिन एक शर्त पे, पहले तू चलाए दिखावा सारे। बुलेट चलाए पावत है कि मांगता यहाँ? अरे मोरी माई हो, अब का होई? अरे बाबू, अब का करी? अरे बेटवा, हम का बताई? अरे बाबू, हम तो साइकिलिए नहीं चलाए पाइत, अब बुलेट कैसे चलाऊं? अरे अब बाप बेटवा का सारे खुसुर फुसुर करता है। हाँ सारे, चला देखा बुलेट। आवा जीजा, आवा, बैठा, चलावा सारे बुलेट, देखी तो, स्टार्ट करके दिखावा। सारा वो बुलेट लेबा, स्टार्ट कर सारे। क्या हुआ जीजा, स्टार्ट नहीं हो रही क्या? अरे करत हई, करत हई स्टार्ट। सार हागी मारी समझ जान दुल्हवा। अरे वो बुलेट नहीं है, बुलेट सारे स्टार्ट ही नहीं के पावत है, बुलेट मांगत रहा सारे। रुक जा सारे, हम तुहें दियत है बुलेट बहुत नीक से। ए लल्लन भैया, लल्लन भैया हो, लठिया निकाला तो हो, लावा तो सारेन का, इन्हन का बुलेट देई। अरे मोरी मैया हो, अब का होई? अरे मोरी माई हो, लागत बा मामला गड़बड़ होइगा। भाग लेई, नाहीं त हमहू मारा जाब। अरे वाह बुढ़वा, भाग बा, पकड़ा सारे के, पकड़ा। अक्का मिलक जाए ना दी, हम मारा सारे का। अरे मोरी मैया हो, अरे छोड़ दे हो, सारे हो। सही। अरे, अरे भैया हो, अरे हो, बढ़िया फोड़ रहा था। और मार, और मार, और मार बेटा, और मार सारे का। का मारा तहन का छोड़े ना, और मारा सारे का। अरे मोरी मैया, और मार, और मार सारे का। ले सारे, ले। अरे मोरी मैया हो, अरे बनवारी भैया बचा लिया। ए, सारे ले, सारे सुखो तू ले। अरे, अरे मोरी मैया। अरे मोरी मैया, अरे छोड़ दे, छोड़ दे, हाँ साढ़ू। हम कुछ ना लिए दहेज में। अरे छोड़ दिया, जितना पैसा ले, सब ले दिया। अरे मोरी मैया। छोड़ दिया, छोड़ दिया, हो समझिया मैं। अरे दहेज